ये बहिनी, कुछ जने कहत हैं कि बिटिया के घर बिगड़ावे में बिटिया के महतारी के हाथ रहत है। का ई बात सही हो? अगर तोहन सबके सही लागत, कमेंट में लिखो। लेकिन हमरे जानकारी में त हमें लागत है कि बिटिया के महतारी कभऊ अपने बिटिया के घर ना बिगड़ौती, हमेशा अपने बिटिया के घर बसावे के चक्कर में रहत ही। घर बिगड़ावे वाली खुद बेटवा के महतारी रहत ही, खुद रहत ही, वो खुद ना देख सकतीन कि हमार बेटवा पतोह सुखी रहे। तनी अगर घरे में दुइ बेटवा पतोह बा, त खुद आग लगावत रहत ही, ओनसी ओनकर, ओनसी ओनकर, ओनसी ओनकर। कतौ इनकर दुइ जने के अगर जम जाए, त हो सकत है कि हमार पत्ता न कट जाए। यह चक्कर में खुद अपने घरे में आग लगावत ही, हम तो यही जानित है। और रही बात कि अपने बिटिया के हमें